जल्दी खड़ा हुआ यार। का रे भैया, ए भैया? समधी जी, रिश्ता पक्का होइ गया, जान ले। कवन समधी निपोरे क पटक दे यार, हम इनके गाँव के दोस्त है यार। अरे, उ भुलाइ गए रहे खुशी के मारे, कहा था हम तो पंडित का बोलाई, तुरंत दिन बाद है नहीं। जीजा हो। हाँ। अब हम एको काम ना करब, हमका घाम में दौड़ा दौड़ा थके डालता है। अरे सारे नहीं कि तो काम कौनो काम कहतो नाहीं ना, मेहमान लोग आवत हैं। तो दीदी के देखे ना। अरे सारे नहीं के हमरे दीदिन के देखे आवत हैं, उनका प्रेम से उठाया बैठाया। और हाँ, कौनो गलती होए के ना चाही। नहीं तो दीदी रिश्ता टूट जाए ना। अरे तो भाई जवन तड़ाका मारब ना, हम जाते ही पानी पिए के लावे। हाँ, वैसे तोरे बड़की दीदी गोलैया लेके आया, लेत आया। ए, पागल, साला दिमाग खराब करे यार। बस ये खड़ी कर दे। भैया आवा। भैया, यही पेड़ के गोड़ धइ ले जा। काहे बिना के गोड़ धइली? हमरे जीजा के यहाँ रिवाज है, जे मेहमान दूर से आवत हैं, पहले पेड़ के गोड़ छुअत हैं। छुआ हो, का करबे? है बे, तो मार भोंगा है मैं। हाँ, तो आशीर्वाद देता है सब। हटा यार, पागल ओगल हाँ का ये? आवत जा। बाले खराब होई हमार। और सब कहाँ हो? पहले खड़ा हो जा दोनों जने, बैठा, खड़ा हुआ, बैठा, खड़ा हुआ, बैठ बे, खड़ा हुआ जल्दी जल्दी, तू खड़ा हुआ, बैठा। कहो सुना। का बा? ई पागल ओगल है का? काहे का? अरे यार, हुआँ पेड़ के लगे लिए के कहिस गोड़ छुआ यार, भोनगा उझाए दिहिस। अ हियाँ देखता उठावत बैठावत है। अरे यार, मान लेंगे हियाँ रीति रिवाज होए तो। मान ले इसे सदियों उठावे बैठावे लगी तो का करबे? अरे यार, चला उत्ता को देखा जाए यार, अब वहीं जैसे जोन करता तुम करा। चला फिर। बैठा यार, खड़ा हुआ, बैठा, फिर खड़ा हुआ, बैठा। का भाई होता मेहमान के साथ यार? अरे जीजा, तुम तो कह रहे कि जो ना मेहमान आ जाए तो उनका प्यार से उठाया बैठाया। चुप! फालतू बकतही करे यार। तोहका कह रहे कुर्सी दे दे, बतलाया प्रेम से बैठ के, तो हियाँ उठा बैठी करावता है। तू जीजा हमका बतला के ना कह रहा। फालतू बकतही ना करे, बताइ देत। जरमी करे कि नाहीं? नाहीं। रहबे एकदम लिहाड़े। जय राम भैया। जय राम, जय राम। और भैया, एक ही हमरे यहाँ जरूरी सूचना है। का बा, बताओ भाई। पावा चिटका है भाई, कुर्सी बैठ जा। चला भैया, हम बैठा, लेकिन मजबूत दे है खूब। अरे पहले यार लड़की देखा, रिश्ता तय होए। हाँ, नहीं, सुबेरे बैठा रहा हुआ, बेडे पे जौन होत है, 12 और झारा ना जात है। मतलब वह यार सपन देखब चालू कइ दिहा पहिले ने यार। मतलब मजबूत जाए, जैसे ना वहीं कहता है, ई बतिया कहे तोहरे हम। लोहे के बनवाए देबे। घाटे में जाबे। कितना घाटे में हम जाबे यार। एक काम कर, फटाफट पानी। पकड़ ना सकत है। अरे, तोहका हमका बनाए पकड़े, कहाँ तो गिलास पकड़। रहबे बैल का बैला। और भैया, रास्ता में आउन कोनो तकलीफ तो ना है भाई? नाही यार, तकलीफ ना भाई, जगह नहीं भूसा मारत रहन, कुनाई खूब ओलियान ना बस। अच्छा बा भाई, भूसा में तू ना ओलियान है। अरे यार, एकदम हमरे साथ ऐसी घटना होइ गया है। अच्छा। हाँ, बराती गए रहे, बराती जब घरे आवे लागे है, हाँ। तो हमरे गाँव के बाबूलाल हैं यार, हाँ। वो यार अपने दुआरे भूसा मड़ाए रहे हैं। हाँ। और हम सब जाए वही भूसवा में यार, जाए गिर गए हैं दबाई के। अरे तो यार, जात की नहीं देखा रहा ने? जात की यार, हुआँ भूसा ना रहा, मारे ना रहे, तो आवत की देखे मारे रहे ना। सही यार, ले पानी पियत जा हो। अब वो अंजोरिया रहे, अंजोरिया में भूसा साहब उज्जर उज्जर, वो उज्जर उज्जर अंजोरिया दिखाते ना रहा। अरे यार, कैसे तू देखे कि ना देखा? अरे ना देखान। ये का होता है? तू तो कह जीजा पानी पियत जा। अरे यार, तू पगलवाई देबे, हियाँ चला जा घरे अब। पानी इनका से पिए दीन रहे। चला जाए दे, ठीक है, पियास लाग रहो, गर्मी के सीजन है। बहुत मारे लाग है। अरे तो यार, लाई लेक चाही यार दूसर। चला, हम सब एक एक गिलास पी लेते ही। नहीं यार, गिलासवा तो यार हम लीन ही 50 ठी। हमरे हियाँ जान ले सेवा पानी में दिक्कत ना पाऊ गया। बटोरा था का गिलासवा का तो? बटोरी तो ना, एक एक कंपनी है हमरे पास ना। हाँ, एक काम कर, जाए घरे भेज। अरे यार, इतना बर्फ डाल दिया यार, अब दांते गिर जाते यार। का मजाक करा यार भाईवा, असल में यार पनिया ना कब्बे भर के धरे ही, हम सोचे अब आवता है, अब आवता, गरम होई होए ना। हाँ, गरम हो गया, ताजा मंगाए लेके रहा यार। जाए दे, पी तो लेने है। ये बतावा। हाँ। कैसे न यार, हमका घर में मना कइ दे, कहे बगियो में आवा सीधा। असल में यार, हमरे पड़ोसी ना, हाँ, जलत है न यार, कि ओकर रिश्ता हमरे घर में होए लागत तो। अच्छा, मतलब सोलगई लागत है न? अरे, सोलगई के मतलब अंदर अंदर जलन होत है यार, उनके बिटियन के बियाह ना होता है ना। हाँ, हाँ। यही बिना। ए, मतलब, ताकि केहू देखे ना। हाँ, यही से हम कहे बगिया में रहे तो हियाँ हवा वो बढ़िया चलत रहे। ये बतिया हम कहवइया रहे यार, कतो यार किनारे अजीब बढ़िया देखावा अच्छे जगह। अच्छा। हाँ। चलो ठीक है। बोलवाओ, जल्दी बोलवाओ यार। अरे आवत होइहैं यार। दीदी हो। का भा? जीजा के समझाए ला, जब देखा हमेशा मारत रहत हैं और बिगड़त रहत हैं हमका। चला ठीक बा, हम समझा दे। ओ सब आयन कि ना अबे? हाँ, आ गया है और उनका सबका लियाए ला चला। चला ठीक बा। हाँ। ये है, गर्मी बहुत पड़ती है यार। हाँ यार, ई में देखा था हम चप्पल पहिर के यार, तबो सा नीचे यार पनिया गोड़ फिसला लागत एकदम। अरे तोरे जूता पहने कहाँ हबे है? फालतू मूड ना खराब करा, समझे कि नहीं, बता बता। देखा था गर्मी इतना तगड़े पड़ता है, देखा था गोड़ एकदम पनिया ये ओंठ सोंठ सब फूट जाता है, बता बता तू। हाँ यार, गर्मी ज्यादा है, हमरे खुदे जांग कड़िया देहिए। और चड्डी माँ फटो ना चाहिए, वो बता देते हैं। तू का हियाँ चिल्लाता है? चिल्लाता है कहिए। बहुत देर होइ गया यार, देखी का करे आवत ना। हाँ यार, देखा यार। रमेश भाई। हाँ? अगर जैसे तोसे लेन देन बारे में पूछे ना, हाँ। तो का का मांगबे? का मांगब यार, तू ही बतावा। हम तो कहते अगर जैसे कूलर दे ना, हाँ। कह दे भैया कूलर न चाहिए भैया, हमका एसी चाहिए। अच्छा। ठीक है? हाँ। अगर जैसे दो चक्का गाड़ी दे, जैसे हीरो होंडा प्लेटिना दे ना, हाँ। कह दे भैया ये ना चाहिए, हमका बुलेट चाहिए। एक काम ना करी। का? जैसे बियाह होता है, उनसे बियाह ना कही, उनकी अम्मा से ना कही। ए ससुर, तोहका का समझाए तो तू का करे लगबे तू? वैसे कहता है बढ़ चढ़ के तू। जो हम तो मजी का तो आ गया। तोहरे सब जनी गोड़वा में मेहंदी लाग गया है का, चल नहीं पावत गया है? आवत तो ही तो। अच्छा जल्दी जल्दी चला। अरे बाप हो। का बा? रमेश भाई, ये जिन बताया हियाँ हमार बियाह बा, ठीक है? काहे का? अरे मान ले, हम से एक आदमी सेट हो जाई तो। अरे यार, दू दू ठीका देला हाँ तोहरे तो। अरे आराम है, बहुत सारे नहीं किया, इतना तक चल रहा थे। कहो, एमा तीनों जने में से कैसे बियाहवा होए हमारे? यह नहीं देखा भैया। तो का करे आए हैं हो? अरे साथे आए हैं। यार हमका तो नहीं जमत ये हैं। अरे यार उनका नाय करे कि नहीं करे क्या है बे? कोई लड़की ठीक ही है तो का? लड़कियाँ ठीक है, लेकिन ये बतावा। हाँ। ये जौन ये बगलिए बैठी हैं पर्ची लेके। हाँ। एमे बम हम तो रखे हैं का ये? बम कहाँ ले रही हैं यार, उन्हों तो ही बैठी हैं, हाँ। हाँ, देखा नहीं, टाइम बम होए, उड़ जाए अपनों से धक्के से। ना। का यार, काने में भुसभुसाता, जौन कहा खोए खुल के कहा, यह बाटी पूंछ पछोर ले आपन। ना भाई, मैं सूपो तो ना लाई हम पछोरे बरे। अरे यार, हम सूप के बात नहीं करते ही, जौन बतलाई खोए बोल बतलाई ले। अच्छा, पूछ ले। का पूछा जाए यार? अभी बरे तोहका लिया के पूछ ले यार। अरे अकेले में चला जाए बतलाई ले। जा अकेले में बतला ले, हम बाद में पूछ ले तो। अकेले में यार हमरे डर लागत है। तो यार ऐसे कहता जैसे लगता अकेले में बतलावा तो ओकर लेके तो भाग जइहैं। अरे यार, पहली बार बतला में बतावा, डर लगबे करत। डर ना जाए, सबसे पहले इंग्लिश में बात किया, इंग्लिश में। इंग्लिश में? हाँ। चला ठीक है। जा। ये बताओ, इंग्लिश चले? प्याज और नमकीन रहे तो देसी चली। अरे हम दारू की बात नहीं करता ही। तो? अरे हिंदी में बोली कि इंग्लिश में बोली? हिंदी में बोला। हाँ तो ये एका पूछत ही कि। हाँ तो हिंदी में बोला। का पूछे, डर लग। चूल्हा सहित आवत तो का? चूल्हा हाँ सहित लीत है। अच्छा, अब गड़ही में कभो खुरपी ले जाए पिड़ोर खने है? नहीं। हाँ। अच्छा, 1 किलो दाली में नमक कितना पड़े? अब ऐसे ना बताए पाउब, हम बनाउब तब बताए पाउब। मान ले नमक भर दे, तू चटक कर देता। अब हम ऐसे ना बताए पाउब, हम देखब तब बताए पाउब। अच्छा, तू कुछ पूछे कोई पूछ ले। अच्छा, ई बताओ भैया, तू कै भाई बहिन हा? अबे तक तो चार बहिन रही, लेकिन अब पाँच होइ गई। उ काहे? तू तो भाई ये कहत ये है। अच्छा, ये बताओ, तोहका हम पसंद है कि नाहीं? हाँ, पसंद है। चला फिर ठीक है। चलो। का हो फलाने? हाँ। जैसे मान ला पसंदी पसंदा होई है, हाँ। तो कब होए बियाहवा का बताए ले। अरे यही मान चला नवंबरवा दिसंबरवा में होइए। हम ये कहीं रे ठंडी ठीक है यार। हाँ। का बा देखे? देखे यार, हमका लगा पीबो करत है। कैसे? तू कहे रहे जाए हुआँ इंग्लिश में बात करे ना। हाँ। हुआँ गए पूछे इंग्लिश चले? हाँ। कहत कि नमकीन पियाज रहे देसी चले। वो अगर इंग्लिश बात करे, तू पूछा था इंग्लिश चले तो न का कहिए वही बता, बता तू। पूछ ले अब जो पूछे को तू। ये बतावा, कैसे तक पढ़े यहाँ? हम इंटर पढ़े ही। इंटर तक पढ़े है, ठीक है, ओकरे आगे पढ़े हो बतउबो जिन करू, ओकरे आगे खुदे कुछ ना जानते हैं। ये सब का बोलत है यार तू ही? का बस जौन सही है बतावत है। जौन सही है तो बतावत है कहीं के। और कुछ काम काज करत हूँ? हाँ, कई लीत है। अच्छा, ये बताओ, जैसे टमाटर चटनी बनावे का है तो धनिया कै पाती डालबू? बहुत तू यार इतना देर चपड़ चपड़ करे यार, तोहार दोस्त का करत? वीडियो बनावत इंस्टाग्राम पे। कितना कमात हन? अरे, दिना भरे में घूमे घामे लमसम 5-6 लाख रुपया कमा लेत लौंडा। 5-6 लाख? हाँ। एक काम करा, खड़ा हुआ। का भैया, कुछ गलती कर दिन का? अरे, खड़ा तो हो गया यार। भैया, अगर कुछ गलती किया हो तो भैया माफ करके छोड़ दे हमका यार। जल्दी खड़ा हुआ यार। का हो भैया, ए भैया। समधी जी, रिश्ता पक्का होई के जान ले। कवन समधी निपोरक पटक दे यार, हम इनके गाँव के दोस्त है यार। अरे, उ भुलाई गए रहे खुशी के मारे, कहा था हम तो पंडित के बोलाई, तुरंत दिन बाद आई ली। बियाहवा न करा दे, लगता है दुल्हनिया लिया चला जाई हम। अरे यार, उठते पहले फालतू बकतही करे यहाँ। पटक दे उजरी के नीचे। अरे खुशी ठिकाना ना है ना जान ले। ओ, सातो हुआ था। ए, तई हेर बे यार। का हेरान? अरे यार, चिल्लर गिर गया, माँ पैसा कान के हैं। बीरा ना का बा, हीरा मार दिन बतावत है यार। अरे यार, तू चिल्लर कहा तई हमसे ले यार, बियाह पक्का समझा बस। चला ठीक है। बैठ बे यार। अरे यार, एक गोले के चप्पलो मिले पहले हमरे। ए अब्बा यार। अच्छा, यहीं छूट गया रहा। पानी उनी मंगाई? ना भैया, पानी उनी जिन पियाओ, हमका चले दे भाई, एक दांत पटक दे, हमार नारा ढील होई है भाई। अरे भैया, रिश्ता पक्का है ना? हाँ, पक्का भैया, जब दिन बार धइले है तो ओका भेजवाए दे, सब ठीक है। ठीक है, ठीक है। चलो, चलिए। एक काम करत जा, सब केहू चला घरे, गए नोए। का जीजे? हाँ। जैसे सब रिश्तों मना कर देन तो का करबे? अरे यार, दूसरे के देखा जाए। अरे यार, हम कहते जैसे दूसरे के देख लो, वैसे हम के देख ले। अरे यार, तो जवान था बड़ा मारा बना, चोन्हियारी अस मुँह बने। चला। दिमाग खराब करे यार।